हाँ तो भैया, बहनी, दीदी लोग, अब देखा कहानी का अगला भाग। घरही के मंदिर बनैबे, तीरथ करई बाहर ना जइबे। घरही के मंदिर बनैबे, तीरथ करई बाहर ना जइबे। सासू के गौरा, ससुर जी के शंकर, पति के विष्णु बनैबे, तीरथ करई बाहर ना जइबे। ए, चल, चल रे दखिनाही, चल, चल, कौनो बहाना लगाई के एका पठाई दिया जाए बहिरे कुछ करे के ताई, तब अपन दिमाग लगावा जाए। हाँ जीजी, बूढ़ा के नजर में इनका अच्छा तो बनाई ना दिया जाए। ए, चुप रहो रे दखिनाही, चैहा मान लिया बनाई लिहिस तो बनाई लिहिस, खनवा ना नीक बनाई पाए। हाँ, बड़े घर के बिटिया खाना पीना थोड़ा बनवाई जाना थी। तो अगर नीक बनाए होए, तो अपने सब हई नाई बिगाड़े के ताई, बिगाड़ दिया जाए, बुढ़िया के नजर में बनाए दिया जाए खराब एका। हाँ जीजी, अगर बुढ़िया के नजर में ई बेकार होई जाए ना, तबे अपने दोनों जनी के लहे, तबे बुढ़िया अपने सबके बात ही माने। और का, नाई बुढ़िया यही के माने जाने लागे, अपने सब होई जा फुस फाय। जीजी चला देखा, का बनावत बिया। छोटका, ए छोटका। अरे दीदी जी, आप बैठिए दीदी जी। का बैठी, बैठे बैठे ना आया है बहिनी। ई कहत हई, बनावा ना कि नाई बना बही खाना तोहार? हमरे भूख लागी बाटे बहुत जोर से, बना हुआ तो परसतियो। दीदी, 5 मिनट और रुक जाइए बस, सब बन गया है, दो रोटी बची है, वही सेंक दूं, फिर सबकी थाली परोस दूं। अरे बहिनी, भूख के मारे हमार आंती कलकलाती बा, एकदम हमार पेट करुआवत बा, चूहा यही पेट में घपर घपर कूदत बा बहिनी, एकदम हमरे रहाई से नाई ना। अच्छा सुना, एक काम करा बहिनी, जब अबहीं खाना ना बने पाए हउ ना, त जा एक गिलास पानी लाइके हमका दइ दिया, हम उहे पनिये पी ली। हाँ, अच्छा ठीक है दीदी, आप चारपाई पे बैठिए, मैं यही रोटी उतार दूं, फिर जाओ पानी लेके आ रही हूँ। अरे छोटका, तू रोटी के टेंशन ना लिया, रोटी हम अब्बे देख लिया भाई, जा तू हमरी ताई पानी लेके आवा पहले। ठीक है दीदी, आप रोटी देख लीजिए, मैं पानी लेके आ रही हूँ। गयू, जा, जा, यह तो हम चाहत ही रहन है। ए, हे बड़की जीजी हे, वाह बा नोनवा के डिब्बा, वाह बाटे। पूरी सब्जिया में दुई मुट्ठी नून भर दिया। हाँ, भर दिया, इतना जच्छार होइ जाए सब्जिया कि केहू जीभ ही तरे न जाए पावे। जे खाए उहे अब्बे चिल्लाए चिल्लाए भागे। रची रची खाना बनाए हैं ना, रची दिया आज नून डाल के, अब्बे इनके हुए बखान खूब के। हाँ, दखिनाही, अब्बे जब सब चिल्लाइहैं एकरे ऊपर ना, तब मजा आए। अरे जीजी, जल्दी करा, उठा लिया नोनवा, जल्दी से डाल दिया। अब्बे आ जाए पनिया लेके। दीदी, हाँ, हाँ, डाल दिया, डाल दिया, खूब पूरा हरे नोनवा, डाल दिया। अरे दीदी, ये क्या कर रही हैं आप लोग? अरे मोरी माई हो, आई गई का रे दखिनाही? हाँ जीजी, या पिछवा खड़ी बा हमरे। अरे मोरी मैया हो, अगर देख ही ले कि अपने सब नोनवा पहलिया लिहे हई, तब तक जान ही जाए। दिया जीजी, धई दिया चुप्पे से वहीं कहूँ, धई दिया, भाग लिया, खसक लिया यहाँ से। नहीं तो अम्मा से बताई दिया ना, तो जान लिया अपने सबका भद्दराई बा। क्या कर रही थी दीदी आप लोग? कुछ तो ना रे छोटकी, हमरे सब यह कहत रहन ना कि देखी सब्जिया कैसे बनाए है। मैंने तो देखा बड़ी दीदी नमक का बॉटल उठाई थी। अरे नाही रे छोटकी, उ ना आज हमार दांत पिरात रहा, तो उहे तिनचिक नून लियत रहन दतवा में धराई की ताई। अच्छा हे छोटका, रहा दिया पानी वानी लावे का, हम जात हई, नलका चलाई के पी लिया भाई। चल रे दखिनाही, चल। अच्छा दीदी लोग जाइए और हाथ मुंह धोकर आइए, मैं खाना लगा रही हूँ, और मम्मी जी को भी बुला के लेके आना। हाँ, हाँ, ठीक बा, तू परुआसा, हमरे सब आवत है। कुछ तो जरूर कर रही थी मेरी दीदी लोग, क्योंकि मुझे देखते ही वो लोग एकदम सकपका गई थी, इसलिए मुझे डाउट हुआ। चलो कोई बात नहीं, हो सकता है मुझे वैसे ही शंका हो गई हो। वैसे एक बात तो है, जब से मैं आई हूँ तब से मैं देख रही हूँ कि मेरी दोनों बड़ी जेठानी लोग मुझसे कुछ ज्यादा ही जलन करती हैं। मेरी सासू जी के आगे मुझे हमेशा नीचा दिखाने के चक्कर में रहती हैं। वो लोग क्या सोचती हैं कि मैं शहर की रहने वाली हूँ, पढ़ी लिखी हूँ, तो मुझे घर के काम आते ही नहीं होंगे। और यही बात बोल के मेरी सासू जी को भड़काती रहती हैं दोनों लोग। भले ही शहर में पली बढ़ी हूँ, भले ही शहर में मेरा जन्म करम हुआ है, लेकिन मेरी माँ ने मुझे घर के सारे संस्कार दिए हैं। मेरी माँ भी गांव की रहने वाली थी, इसीलिए मेरी माँ ने मुझे गांव के सारे संस्कार सिखाए हैं। इसीलिए तो हर साल मेरी माँ मुझे गांव लेकर जाती हैं। लेकिन मेरी जेठानी लोग सोच रही हैं कि ये शहर में रह के आई हैं तो गांव का कल्चर जानती ही नहीं होंगी। कोई बात नहीं, आज मेरी पहली रसोई थी, आज मैंने अपने हाथ से पूरे घर के लिए खाना बनाया है। देखती हूँ आज मेरी सासू जी को, मेरी जेठानियों को और मेरे सभी घर के लोगों को मेरा बनाया खाना पसंद आता है कि नहीं। चली जल्दी जल्दी सबका थरिया परोस दी बहिनी, काहे से जानत हयू, हमरे हियाँ हमरे बूढ़ा से ज्यादा खतरनाक तो हमार दोनों जेठनिये हैं। हाँ बहिनी, अरे जेठानी के नखड़ा ससुरा में झेलही के परी, त कतनो करबू तू कमवा बोलिया सुनही के परी। हाँ बहिनी, सही कहत हई हो, सबके घर के सास खतरनाक रहत हिन, आ हमरे घर के दोनों जेठनिया धैया धड़ंगी हई। हाँ। जेठानियों के नखड़ा ससुरा में झेलही के परी, त कतनो करबू कमवा बोलिया सुनही के परी। अरे बूढ़ा, मुँहा लुकवा के मुसुकिए कटबू कि खाबो करबू? खाए के देखा तिनची, तोहर नौकी पतोहिया कैसे बनाए बा खानवा। खाए के का देखी मोटका, खाब तो हइये अब्बे। देखत हई जब देखे में एतना नीक लागत बा खबवा, बढ़िया फरहर फरहर भात बनाए बा, और बढ़िया एतनी नीक के दाल बनाए बा, एतनी मस्त सब्जी बनाए बा, और फूली फूली रोटी बनाए बा, एकदम फुलका यस नरमी नरमी। महर महर सब्जी महकत बा। आ फोरन दई के बढ़िया दाल बघारे बा, दाल महर महर महकत बा, एकदम महकिए से मन भर जात बा। खाई का मोटका? अरे बूढ़ा, पहिले एक आध कवर जिभिया धरतू, खाए के देखतू कैसे बनाए है, कैसे नाय, कवन स्वाद बा, कवन नाय, तब वही लागे इतना बखान करतिउ। अरे मोटका, तू तो झूठे परेशान हऊ, रुकी रहा, तोहार मनसा हम पूरी कई दी, हम खाए लिए। आहाहा। अरे वाह दुलहिन वाह, अरे हमार छोटकी दुलहिन, तोहरे हाथन तो एकदम अन्नपूर्णा माई बैठी हैं। इतना सुंदर खाना बनाए हऊ दुलहिन, इतना सुंदर खाना कि आज तकले इतना सुंदर खाना एन्हन दोनों कुकुरिया नाय बनाए रही। बहुत सुंदर खाना बनाए हऊ दुलहिन, इतना नीक खाना आज हम जिंदगी में पहली बार खात हई। तो सोचत रहन दुलहिन, वही शहर में पली बढ़ी हऊ, वही शहरवा आउमीन, चाउमीन, पिज्जा, बर्गर, इहे कुल बनावे खाए जानत हबू, आई मौज मई मौज। लेकिन दुलहिन, शुद्ध देसी खाना तू इतना सुंदर बनाए दिहू कि एकदम मन भरि गा हमार। हाय हाय, वाह रे बूढ़ा, मने हो देखा बहिनी, न काहे लायक सब्जी बनी बा, आ न काहे लायक दाल बनी बा। आ चिमटही चिमटही रोटी बनी बा, आ गिलपक्का गिलपक्का भात बना बा, तौने पे बूढ़ा एतना बखान करतिया है। हाँ जीजी, देखत तो हयू, बूढ़ा मार बखाने बखान के जाती है अपनी छोटकी पतोहिया का। हाँ तो काहे ना करी बखान, बखान करे लायक काम करे बा तो बखान करत हई। तोहरे सब जनी खोपड़ी काहे फाटत बा भाई? आ देखा मने, काहे ना खोपड़ी फाटे हो बूढ़ा, काहे ना खोपड़ी फाटे? मने, एतना साल होई गा हमका आवत जात, हमार लड़िका सयान होई गए, बिहान का नाती पोता वाली होई जाबे, बेटवा के बियाह कई दियब त। अब आज तकले हमार बनावा खाना कभो तोहरे मन का नाय भावा बा बूढ़ा। केतना नीक हम बनाई दी, लेकिन तू कौनो न कौनो कमी जरूर निकाल दिया थू बूढ़ा। कहूँ ननवा नाय नीक कम बाटे, कहूँ ननवा ज्यादा बा, कहूँ पनिया ज्यादा बा, मसलवा नाय जनात बा, तेलवा नाय जनात बा। कभो हमरे बनाए खाना के तारीफ नाय करे हयू। दाल बनाई दिया तो दाल न मन कई रहे, सब्जी बनाई दिया सब्जी न मन कई रहे, भात बनाई दिया भातवा न मन कई रहे, यहाँ तक कि रोटिया हमार बनाई तोहरे मन कई नाय रहत। अरे तो जीजी, कौन कहीं हमरे बनाए खानवा बहुत तारीफ करे हैं बूढ़ा कही हो। रोजे हम एक खानवा बनावत रहन है, रोज बूढ़ा मुँह टेढ़ किहे रहे। कुल घरन का खाना नीक रहे, लेकिन बूढ़ा के मन का खाना ना रहत रहा। चाहे केतना तेल मसाला डाल के हम बनाई दी, चाहे केतना नीक सब्जी या सालन हम बनाई दी, जब खाए बैठतिन बूढ़ा, अरे चटकुआ रही ना आई ना, चखाता ही ना आई ना, का जानी का डाए हैं, न नुअने के पता बा, न मसाला के पता बा। कहिया ना आई ना कि हमरे बनाए खाना के तारीफ करे हुए बूढ़ा। हो देखा जीजी, काल्हि काल्हि के शहर का आई शहरवा छोकरी, सब्जी दाल का बनाई दीस, बूढ़ा तो मार एकदम बखाना ही ना इनके बरात बाय। देखती है बहिनी, यस एनहन दोनों की अकेलियन पाथर परा बा कि जस चाही ना, एकदम सठियाई गए हैं दुइनों। हे बहिनी, हम जानत हई कि सहरउआ बिटिया हुए, अबहीं ओतना नीक खाना ना बनाए पाई, जेतना हमार बड़की और मझिली बनावत हिन। लेकिन अब काव करी बहिनी, कटिया के दिन आए बा। हम तो सोचत हई कि छोटकी पतोहिया के बखान करब, तब आपन खुशी में आपन कूद कूद घर में बनाए खवाए सबका। आ एनहन जइहैं, गेहूँ वहूँ कटिहैं। फुरे बहिनी बड़ाई करब छोटकी के, तब मारे हौसले में बहिनी कूद कूद नाश्ता पानी बनाए के दे, खाना बनाए के दे, टेम टेम पे सबका। और कुल घरे निधर के गेहूं वहूं काटा जाए, अपन जइहें कटिहें एनहन। हम तो ई दिमाग लगाए है, आ एनहन की अकिलिया में तो एकदम जैसे भूसा भरा बा। एनहन जानत हऊ बहिनी, यही है में सब मरी जाती हैं कि कहूँ बूढ़ा हमरे सबसे ज्यादा छोटकी के ना माने जाने लागे। ई नाहीं सोचती हैं कि छोटकी के मानत है, तेकरे पीछे कवन मनसा बा हमार। खैर छोड़ा बहिनी, ज्यादा नाटक करिहें नानी लोग ना, तब घरहू खाना पीना बनइहें और जा गेहूं कटिहें, घबरात काहे हैं नहीं तो। ओहो अम्मा, बोलत काहे नाहीं हऊ? टिप चपका उठा का तोहरे मुँहा में? का बोली मोटका, का बोली? हाँ, का बोलबू? अब्बे हमरे सबका हुआ तो बोलबो कर तू। अरे तोहर निकुई पतोहिया खाना बनाए बा, बढ़िया स्टैंडर्ड, सुपरस्टार, तो का बोलबू? ए बूढ़ा, आज नाई दलिया पातरी बा, आज नाई दलिया में नमकवा ज्यादा बा, आज नाई सब्जिया पनछुटही बाटे। रोटिया आज नाई कच्ची बा अम्मा, कुल बढ़िया स्टैंडर्ड बनी बा। हाँ, आज त ना भतवा कच्चा हुए, ना भतवा दर बैठे हुए। जा बूढ़ा, तोहार खटिया निकल जा, तोहार सत्यानाश हुए। हाँ? इतना रची रची, इतना मेहनत कइके हम खाना बनावत रहन, तवन तू कहियो हमार बड़ाई नाई किहू। हम सौकन मरि गएन कि हम खूब नीक नीक बनाई, हमार बूढ़ा हमार तारीफ करे, लेकिन तू कहियो अपने मुँहे हमार बड़ाई नाई किहू कि आज हमार मझिलकी पतोहिया नीक खाना बनाए बा। हे देखा, देखा थई, एक मुट्ठी दाली में एक बाल्टी पानी डारा बा, और सब्जी बनी बा, ना हमें तेल जनात बा, ना मसाला जनात बा, ना छौंका जनात बा, ना भूजा जनात बा। और भात इतना गील बनाई दे है कि लागत बा जैसे रसिया चुरई हुए। रोटी एक बगल भइन नाई ना, एक बगल जर जर गई बा। हाँ, तौने बूढ़ा इतना बखान करती हैं, अरे इतना स्वादिष्ट बना बा, इतना मजेदार बना बा। अब एनहन चाहे जवन समझे, लेकिन बहिनी हमका अपन गेहूं कटवावे के बा, त हमें दिमाग लगावे के पड़े, और एनहन का बात हमें सुने के पड़े, तिनची बर्दाश्त करे के पड़े। गेहूं वहूं कटाई पाई, तब एनहन का बताई वही लागे। पहले जवन पावे, जवन कहिहैं तवन अबही हम सुनब, अबही कुछ ना बोला। बोला बूढ़ा बोला, बोलतू काहे नहीं? गूंगी होई गई का? का बोली मोटका, का बोली है? मने बनाए तो भइये बा हमार छोटकी पतोहिया स्टैंडर्ड खाना। जितना नीक खाना उ बनाए बा, इतना नीक खाना तोहरे दुनो जनी कहियो बनाए रही हो? चली है उ बात करे। कान खोल के सुन लिया तोहरे दुनो जनी, तोहरे दुनो जनी के बनावा खाना न हमरे मने भावे और न तोहरे दुनो जनी के बनावा हम खाब आज से। आज से हमार छोटकिन पतोहिया खाना बनाए और यही हाथे के बनावा खाना हम खाबे। तोहरे दुनो जनी के हाथे के बनाई चाह हम पीबे, न तोहरे दुनो जनी के हाथे के बनाई कचालू हम खाब और न खाना हम खाब। अब संझा, सबेरे, दुपहरे, तीनों चारों टाइम जब हम कुछ खाब त अपने छोटकी पतोह के हाथे के बना खाब। छोटकी दुलहिन, आज से तीनों चारों टाइम जवन कुछ बने रसोइया में, तोहरन हाथे बने, आ तोही सबका बनौबू खवौबू। एनहन के हाथे के बनावा, छुतिहरिन के हाथे के बनावा हम खाबे न करब। बोला दुलहिन, बनौबू खवौबू कि नाय? हाँ, हाँ, माँ जी, मैं बना के खिलाऊंगी आपको खाना। सुबह चाय भी बनाऊंगी, नाश्ता भी बनाऊंगी, दोपहर का खाना भी बनाऊंगी, शाम का खाना भी बनाऊंगी। आप टेंशन ना लो माँ जी। आज से अम्मा जी, मेरे हाथ का अच्छा अच्छा खाना रोज आप खाएंगी। बहुत सही दुलहिन। सुनियो, सुनियो नानी लोग, हाँ? ई हुए हमार छोटकी पतोह। हमरे छोटकी पतोह खान है तोहरे दुनो जनी। कहीं चाह ना बनाए पइहैं, चाय बनाए के पियाई दीस तनी स्टैंडर्ड, फिर कहूँ दुनो जनी खानवा ना बनाए पइहैं, जवन खाना बनाए दीस तोहरे सबका फेल कई दीस। अब बतावा, अब का कहती है दुनो जनी? अरे हे बूढ़ा, खानवा बनाए बहुत बड़ी मर्दाई ना है ना, जानी कि ना है? और कुल कमवा कई लेई है, जवन कुल कमवा हमरे सब कई ली थी, काहे ना कई लेई है? का तोहरे सब जनी मनई हुआ, वो मनई ना हुआ? ये मेरी जिठानी लोग मुझे क्या समझ रही हैं? ये लोग सोच रही हैं कि मैं गांव का कोई काम कर ही नहीं पाऊंगी। क्यों नहीं कर पाऊंगी? चला ठीक बा बूढ़ा, खानवा खाई लिया, हमरे सबका खानवा खाई दिया, फिर समय आए ना तब बताओ। अच्छा हे छोटकी दुलहिन, हमरे सब खाई लिया था, अब तू परस लिया आपन, तू खाई लिया यही लागे। नहीं अम्मा जी, आप लोग खा लीजिए, जब आप लोग खा के चले जाएंगे तब मैं खाऊंगी। अरे खातू ना, अब हम कुछ न लिया भाई। अरे बूढ़ा, तुमका एक दाम बस होई जात है, अब का हमरे सब न लिया भाई कुछ, कि वही जूठे हाथे जाए के भदलिया में हथवा डाल दिया। नहीं, नहीं दीदी जी, आप लोग खाइए, आप लोग खा लेंगे, उसके बाद ही मैं खाऊंगी। हाँ, हाँ, बाद में खाइन का परे, हमरे सब ऐसे खाती रहन, जब हमरे सब खाना बनावत रहन, कुल घरन का खवाए दियत रहन, तब वही लागे पाछे अपना खात रहन, वैसे तुहू का खाए का परे। कोई बात नहीं दीदी जी, मैं सबको खाना खिलाने के बाद ही खाऊंगी, मुझे कोई दिक्कत नहीं है। मुझे कोई दिक्कत नहीं है। अरे, वह निहात बा ना, नवा नवा धोबी कथरियो में साबुन लगावा थे। नहीं, नहीं आई है बहिनी, तब भला उड़तिया है। जहाँ बहिनी एक लागे न रोज के रोज मांजे के परी गवा, और रोज झाड़ू लगावे के परे, रोज पोछा लगावे के परे, रोज संझा सबेरे बनावे खवावे के परे, तब मजा आए। एक दिन दुइ दिन तो नीक ही लागे बहिनी। बढ़िया बा बहिनी, बूढ़ा खूब तारीफ करतिन है। आ एनहु फूल के गुब्बारा भए है। अम्मा बनावे खवावे, हमहू पाइन छुट्टी। हाँ, एनही जिज्जी के साथे पाछे पाछे लागी रहब। अपन जौन करिए वही कराउब धराउब थोर बहुत, ओकरे बाद मजा करब। ई त रहत है बहिनी, देवरानी जेठानी के बीच में रहै के मजा। अकेल रहे बहिनी, बड़ा गड़बड़ रहत है। हाँ बहिनी, घर से लइके बहरे कुल अपने मूड़े माथे रहत है। हमार दीदी बहिनी, जहाँ हमरे दीदी बियाह भवा, हमार जीजा अकेले है, एकलौती है हमार दीदी बहिनी। खेते जात खेते हुए, घरे आवत घरे हुए ना। जौने दिन तबीयत खराब होइ जाए बहिनी, मांजे धोए के हिम्मत ही ना रहे, तो ऐसे बर्तन परा रहे सबेरे ले। हाँ, जीजो नाय मांजते। जब दीदी के इलाज करवइहैं, दवाई खवइहैं, आराम हुए, तब नहीं दीदी मंजिहैं। ऐसा जिंदगी नाय नीक लागत बहिनी। अब दो तीन चार, हम तो कही बहिनी 8-10 देवरान जेठान रहे, तब जान लिया मजा मजा बा। तो बहिनी और बढ़िया रहे, जल्दी चूल्हा बारे के नौबती ना आवे। अच्छा, अब मुँह गलुक्का फुलाए बैठी ना रहा दोनों जनी, खा हाली हाली चल के और टहल देखा। का करे गलुक्का फुलाओ बूढ़ा, खाब ना तो टहलिया कैसे करब, खाब तो हइये। ऐसे बहिनी, घर में चाहे जितनी झगड़ा होइ जाए, चाहे बहिनी लाठी के लट्ठा चली जाए, मूड़ फोड़ौवल होइ जाए, झोंटा नोचौवल होइ जाए बहिनी, घिरवौवल होइ जाए, अंगना में पटकी पटकौवल होइ जाए, वसे हमसे कौनो मतलब नाहीं ना बहिनी। हम बहिनी खाए पेट टन्न रही थी। मेरी बहिनी मारपीट हुआ करे, वही हमार भोजन पानी चला करे। ए, और का बहिनी, झगड़ा टंटा अपनी जगह बा, अब पेट अपनी जगह बा। नाहीं बहिनी, सही कहन की गलत? तोहरा सब जनी की है सलाह दियत है बहिनी। हाँ, हाँ, जौन सब जनी बिडुइया देखत हऊ, ही, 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 ही ना करा जानियो। देखा, ससुरारी वसुरारी में झगड़ा हुआ चाहे जौन हुए बहिनी, वही झगड़ा करा, वही खूब डट के खा। हाँ, काहे से बहिनी ससुरारी वसुरारी में केउ मनावे वनावे वाला रहत नाय। अपने बहिनी झगड़ा करा, अपने रिसिया, अपने मानी जा, अपने बनावा, अपने खा। नैहरे में बा बहिनी, खाबू पीबू ना, त माई पूछिहैं, बहिनी खाई लिया, दादा पूछिहैं, बहिनी खाई लिया, बहिन पूछे खाई लिया, भौजाई नीक रही है, भौजाई पूछिहैं, भाई पूछिहैं, लेकिन बहिनी ससुरारी में केउ ना पूछे, बहिनी केउ ना पूछे। तू खाबू आ चाहे वैसे उपासे रहबू, ऐसे अच्छा बा बहिनी, खाए पेट टन्न रहा, दुनिया जाए चूल्ही भार में। हमार मनसा मैया कहिया पुरौबू, हमार मनसा मैया कहिया पुरौबू, मनसा पुरौबू तो कलसा धरौबै, कलसा धरौबै हो कलसा धरौबै, तोहार बेदिया फुलवा से सजौबै, तोहार बेदिया फुलवा से सजौबै, तोहार बेदिया फुलवा से सजौबै, हमार मनसा मैया कहिया पुरौबू। अरे बड़की जीजी, हियाँ बैठ के तू गौनई गावती है? का बताई रे दखिनही, है चिप्सिया फैलाए है, आ यही मारे कौआ आए के लागत रहे, तब हम कहन ला थोड़ी देर बैठी जाई, तंची घमा चटकोरे होई जाए, तब जाई, तब कौआ ना लगिहैं। तब हम कहन बैठी है फालतू में लगाउबै करी। ओ बड़की जीजी, है चिप्स झुरुआवा, गौनई गावा, बाकी और कुछ ना याद बा का तुमका? और का याद करे के रहा रे दखिनही? जीजी, बूढ़ा बहुत बखान करत रही अपने छोटकी पतोहिया का, तीन चिप खाना बनाई दीस तो। हम तो कहत है जीजी, अब चला वसे गोबर पथुआवा जाए, गोबर ओबर उठवावा, बहुआवा, हाँ, तब पता चले। और का दखिनही, अरे चैहा बनाई दीहिन, खानवा बनाई दीहिन, तो बनाई दीहिन, लेकिन गोबर थोड़ा उठाई पाई है मैं नानी। अरे जीजी, घिनाए, छुबई न करे गोबर है। हाँ, सही कहे। चलो, टोकरी पकड़ावा जाए, गोबर उठवावा जाए। देखा उठावत है कि नाय। जब ना उठइहैं ना, तब बूढ़ा खबर लिया जाए। तो चला भैया बहनी लोग, चल भाई, आज अपने छोटकी देवरानी की परीक्षा लिए। अब आप सब इंतजार करें कहानी के अगले भाग के। चिंता ना करा भैया बहनी लोग, जल्दी आई अगला भाग। बहुत ज्यादा दिन आप सबका इंतजार ना करे पड़े।